अरे यार, शक करे का एक लिमिट हुआत है, एक लिमिट से मनई शक करत है। 24 घंटा मा कम से कम 1 घंटा तो बर्दाश्त करे के चाही औरतन का कि मर्द घर से बहरे कहूँ गा है तो। हर घड़ी दूसरेन के घरे ना घुसुरा ही, काम करत ही। तू सोवत ही रहू, यही लिए बताए के ना आएन। हम आए ही, टिबिल खोले ही, पानी पियजिया अलुइया सींचत ही। हाँ, तोहरे समझ मा तो कुछ आवत ना है। हर घड़ी बस "कहाँ गयो, कहाँ गयो?" तोहरे आँखी से ओझल ना हुअब ना, तो खाए लिहो थरिया भर भर जौन लीलत हू। बिना काम के कुछ हुआ है कहा है? आवा खेतवा पे देखि जा, कहाँ का करत ही, कहाँ उछिंद होत ही। मने लंबा चौड़ा भाषण पकड़ाए दिहा, एक चीज सिर्फ पूछन, कहाँ आहा? सिर्फ तुहें ई बतावे चाही हम हियाँ आही। हमहू हर घड़ी तुहका रसरी से बांधे ना रहा चाहित। कुछ जरूरत परत है तबे तुहें फोन करी थी। हम कहत ही भैया आवत हैं हमरे, भौजी चले आवा, जा बिस्कुट नमकीन मिठाई लाए दा, कुछ नाश्ता पानी लाए दा उनके खातिर, यह लिए फोन केहेन। और तू वहाँ कि हर घड़ी हमार फोन पहुँचा, जरूरत ही न पूछबे, लंबा चौड़ा भाषण पकड़ाए देबे। अब एक बात बतावा, सुबेरे से पानी चलाए यही खेते मा, नाली मा से बहि के ओतना दूर पीछे बा वो खेत, हुआँ तक गा है। अबहीं खेत भरा नाई है, हम छोड़ के चला आई बिच्चे मा, तो फिर से आओ, फिर टिब्बी चलाओ, फिर ओतने पानी के नुकसान होए। तुहें कुछ खबर ही रहा है फायदा नुकसान के कि नाय? हियाँ पानी से ज्यादा महंग तो डीजल भा है। पानी तो चला फिर ओतरा दूर चला जाए, लेकिन डीजलवा के दमवा के दे? तोहार बाप? हे लखा, हम तोहसे बदतमीजी नाई किहन, ना तोहरे बापे भाए पर चढ़ेन। तो तुहू का चाही कि तुहू अपने लिमिट मा रहा करा, हमरे बापे भाए पर चढ़े का जरूरत ही नाई ना। सीधे सीधे बताए द्या, आवत हा कि ना आवत हा। हाँ, तो कान खोल के सुन ल्या एक बात, हम ना आवत ही, केहू से मंगवाइ ल्या। मने तोहार एतनी हिम्मत होई गए है कि हमरे नैहरे से लोग आवे और तू आवा ना। बिस्कुटवा नमकीनिया तो केहू से भी मंगवाई लेब, लेकिन उनसे बोले बतलाए वाला, उनके मान सम्मान करे वाला कोई तो चाही। अब का उनके गोड़ धोउब हम आए पा? मान सम्मान कीन जात है, जीजा के, फूफा के, ये सब है। अब सारे के गोड़ धोउब हम आए के? आवत हाँ, तुमसे बोलिहें बतलइहें, चले जइहें। जो हमें फुर्सत लागे त हमहू आए जाबे। और एक बात बताए, हमें हिम्मत वाली कौन बात है? तोहार डर धाए बा हमका? मने तोहार गुलाम लाग है, जैसे तू फोन करा तैसे दौड़ के पहुँच जाई हम। चला ठीक है पांड़े, एक बात जाने रहा तुहू कि आज अगर हम अपने का अकेले पानी पत्ता कराए देहन, मंगाए लेहन कोई लड़का लेहनी से, और हम अपने रिश्तेदारन के मान सम्मान अकेले कइ लेहन, तो तोहरे वही तुहू तैयार रहा। और दूसर बात हिम्मत के, आज तो दहिजरू पुतऊ आवा तो तुहका बताई नदीगाड़ू, तोहार देहिए जाने, अबहीं तू मेहरारू के मार से वाजिब ना आया। हे लखा, एतना धमकी दे के जरूरत नाई न। अपने आप का एतना सहबर ना गिना करा। तुहें एक बात अच्छे से बताई दी, कान खोल के तू सुन ले। सारी दुनिया का डुबावे वाला समुद्र तेल के एक बूंद का ना डुबा सकत। तो तू सोचत यहाँ तू कुंटल भर का वजन यहाँ, तो हम 45 किलो कही कि हमका मार के गिराए देबू? ई देहिया लोहा आय लोहा, भिड़े से पहिले 100 चक्कर सोच लिहो। चला ठीक है, रखा तू है बदतमीज। वक्त बताए कि के सहबर है और के नाय है, के केका डुबाई देत है, के तेल के बूंदा है और के के समुद्र है। ठीक है ना? चला पांड़े, नंगा से खुदा हारा है। फोनवा पर तो कहि देन, करेजवा अंदर से कांपत है। कहूँ ओके भैवे भौजइये आइ के चला गए ना, तो भैया तुहें सही बताई ना, हमें पहिले तो हथवा गोड़वा तूरे, ओकरे बाद रोटिया पनिया कुल बंद कइ दे। बड़ी नंगिन ही हैं। आप सब बताइए, एक बार मर्दा कोशिश किहन, लेकिन अंदर से करेजा कांपत है। जात ही कौनो मेर देखी थी।